अरे बक्सा या कि पहाड़ है? अरे राम। क्यों रे? अरे मोरी माई रे, कहीं तू कैसे उठावत बैठत? जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले घूंघटा उठाया, बेड पे सुलाया और कमर में दर्द दिया। अच्छा। रात दिया बुता के पिया क्या क्या किया, रात दिया बुता के पिया क्या क्या किया। इतनी नीक तिल्ली रही, जब खेते में रही ना, ऐसे लागत रहा 10 कुंटल से कम ना निकले, लेकिन झारे के बाद ये 15-20 किलो मिली बाटे ससुर। एगो मरही मरही, कौनो मरत हियाँ, कौनो जियत हियाँ। गजब बेइज्जती है। हमें लगत ना हमरे तिल्ली में नजर लग रही, सब जहीं जाए देखे खड़ा होके, "आए बहिनी तोहार तिल्लिया बहुत नीक है, बहिनी तोहार तिल्लिया बहुत नीक है।" नजर आए, हमरे बूढ़ा कहत हैं, "ले जा करिया कपड़ा बांध दे," हमका सुनावे ना करत। जब बिटिया के देख होए ना भर भर के तिल्ली, तब दिहे खाली। और कौनो काम में थोड़ी बाटी, झुराए जाए के बांध के चोरवा के धरे, बूढ़ा देखी न पाई कहाँ रखे बाटी। हाँ, नहीं तो बिटिया के दइहे, जवन चीज हो उहे उठा के दे दइहे। झुरा जाए उसे तुरंते बांध के धरब। अकेले जो केतना काम करी, सब काम तो हमहन के करे के पड़त। एक दिन हमरे नंद आए बाटी, कौनो कामे ना करती, पता नहीं कैसे उनके ससुरे में बीतत है। बहारी बटोरी माजी धोई, केउ हमार हाथ ना बटावत। देवरान जेठान रहते तो उन्होंने बेचारी कुछ करवाई लेती, लेकिन ये ना आए बाटी, खाली खात यहाँ बैठ बैठ के और घूमत यहाँ गाँव गाँव। बस का जानी कहिए जइहे, चली जाती तबो छुट्टी मिलत। जाता ना, अगर इनके ससुर वाले बुलौतो ना है। अबे हम नैहरे जाए कह देन ना, कहिए का करे जाबू, अपन बिटिया बोलाए के हियाँ एक एक महीना, दो दो महीना रखे रहिए, तब ना इनका दिक्कत होए। बूढ़ा टूढ़ा का, अरे बूढ़ा टूढ़ा कम नाई बाटी, बहुत बाटी, बहुत पाँच हियाँ, बहुत आगे रहत ही। अपन बिटिया दूसरे तीसरे रोज आवे, दो दो तीन तीन महीना रहा, हम चली जाए ना, इनके बहुत खलत है। आउ जाए त इहो ना कौनो काम धंधा बहिनी करवाए ले, तोर भौजाई अकेले बाटे, दू दू लड़कियां हैं, नाई खाली बैठ के खइया भैंसिया उ। चली ना उस बतला ली, ना तबे मुँह फुलइहे बैठ के। कहा तन लागत है कि एकदम सतावत हन, कहा था हमारी। बिजी यहाँ कहा था। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते, का होत बा? जौन होत है रोज, अउ का होत है? बैठी है। बैठी हो, खाना ना खा ले हो? हाँ, खाए ले, हमके लाव फोन लगाए नहीं, तबे आप कहबा कि बतलाते बतलाते ना, मन ना कहत। और? हाँ, ठीक करू लगा दू, हमहू खाली रहे, जान ला फोन उठा ले। अच्छा, ये बतावा। और बतावा, का होत बा? कुछ ना, बस बैठी है। और का माई कैसे हैं? भले हैं, तबीयत ठीक बा? हमारे? हाँ, हमारे ठीक बाटे। जानथू? हाँ। तहार याद आवत बा, सोचत ही आई तोका लिया ले। अरे रहे दा, अबे ना आवा। अबे हम 2-3 महीना बाद अबे। केस 2-3 महीने बाद आई? अरे तो का इतना जल्दी आ जाई? हम ना आए पउबे अबे। कई महीने भए तोका गए ऐसे? हम उ सब ना जानी, हम अबे ना आए पउबे। क्यों रे? 2-3 महीना बाद अबे। का एकदम महीना हमका एकदम परेशान के रखे हैं। परेशान ना, तू हमका परेशान कर दिया, ठीक बाटे। अब तोसे बतलाए के मतलब ये लड़ाई करब। लड़ाई करब। ये हमसे ना हो पाए, हमरे अपने लड़ाई करब, तू अब जब देखा तब लड़ाई पे लड़ाई, और एकरे बाद जब कही जौन बा आवत है लियावे, तुरंत नहीं कर देबू। हाँ, ना होबे। अपने माई के पहले समझावा तब होबे। अपने माई के बताए दू जौन बाटे, हम परसों आइब, ठीक बाटे? हम ना, इतना जल्दी कैसे एडजस्ट होए? हम ओका कुल ना जानित, हम परसों आइब बस। परसों आइब बस। हाँ। हम ना जानित। हम कुछ जाने ना के गारी सुने खुद का वो सुनाई। गजब बेइज्जती है। हाँ, अपने माई के बता दू परसों आइब, ठीक बा? अच्छा ठीक है, चिल्ला ना, ठीक है? नहीं तो हम परसों का हम उबे ना करब, हमें माई के उठा ले जाए। ना, परसों आइब, चली आइब, ठीक बा? यार जानत हो, अरे इतना दिन होई के। इतना जल्दी आप कहा था, थोड़ा बहुत एडजस्ट करे के पड़े ना घर से। ओमे का एडजस्ट करे के बा? हाँ, इसे मुँह उठाई के चली आई। हाँ, अपने माई के जितना गहनवा बा, कुल लाद के लेके आबू ना। हाँ, जिसका का। जिसका का नहीं। तो का करी? चला, एक आध हफ्ते बाद आ जाए। नहीं, परसों जौन कह दे, उतने में हमरा बस परसों आवे बस। चला, ठीक है। ठीक बा। ठीक है, अभी मम्मी के बता दी। ठीक बा, बताई दे, थोड़ा हम काम कर लिए हैं। हाँ, ओकर गारी कहा था? कुछ ना है, वो मुँह से निकल गए, बस चला। मुँह से निकल गए। चला, ठीक है, रखा दे। रखी? हाँ, रखा, काम करा। जब देखे तबे आवत आ, लेकिन नहीं देखा का करत। अकेले खाना पीना बना, इतना लीपा सहित, इतना सरवा हमार करिया टेढ़ हो जाता, एकदम थक जाता, एकदम मोटा भैंस से होई गो बाटी, कोनो कामे ना होत हमसे ढंग से। हमरे बूढ़ा टूढ़ा कानी कहाँ चली गइन कि आज भूख ना लगत, रोज तो पेटे में आग लागत रही, चूहा लोटत रहा, आज कहाँ चली गई? चली देखी खइहे पिए कि ना है। खाना जुगाड़ के कहिए रोटिया तो कड़ी होई, हमार रतवा टूट जात बाटे। हमरे नंदियो ना खाइस आज, कानी कहाँ चली गई। बुढ़ौना बुढ़िया बकचोदे रहे। मनई नीम लगावत है, आम लगावत है, दुआरे अमली लगावत है कि चिरई कौआ जौने खाए, इहाँ लगाए देहा कोठी, ई गरम के मारा मारा बैठ के, महुआ लगाए देहा ऊपर चिर्रिन फाट परे, पानी बरसे लागे। हमरे घरे के मनई बड़ा नीक नीक। मम्मी, का बेटी? काहे इतना बोलत हिया के का? अरे यही बुढ़वा बुढ़िया जौन हा बहिनी, यहाँ रहा एकदम बकचोदा देखत हिया। मनई आम लगावत है, नीम लगावत है, इमली हम तो लगावत। सोचे भौजी के बोलत हिया। अच्छा कहत ही ना कि तोहार दामाद फोन करे रहन है। कहत हम आवत ही तोका लेके ताई। तो कहू ना रह देबा, 2-4 दिन और रही। कहे ना मानता, हमार 4-5 दिन और मन कहत रहा रहे के तोरे साथे। अच्छा। अरे बिटिया, महतारी बिटिया के रिश्ता इतना पवित्र होत है कि मनई न महतारी न सोचे हमार बिटिया चली जाए, न बिटिया सोचे हम चली जाई, लेकिन का करी, अब मजबूरी है बिटिया, जाए। बढ़िया से हमार विदाई उदाई करू ताकि उनके सब देखे। हमार सास बोलत ही हमका। अरे, ई माई बिटिया इकट्ठा काहे के रहती हरदम? जब देखा तब एकदम जुड़ी रही हैं, जब देखा तब। हमरे चाय चुगलाई करत हैं, जौन पतरकी बा रंडी ना, हमरे चाय चुगलाई हरदम करत है। भरे रहे, भरे रहे हमरे बुढ़िया, हमार बुढ़िया ना बिगड़वाई रहे, तबो बिगड़े लागे हम्मे। देखी तो का बतलात हैं, बड़ा सीरियस मैटर लागत बाटे, जाई का? जाई सुनी तो। मम्मी कहती ना, अबकी माँ बहुत अच्छे से विदाई करू। हाँ बिटिया, तू काहे टेंशन लेती है? इतना अच्छी विदाई करब, इतना अच्छी विदाई करब, रान पड़ोसी सास नंद तोहार जर के मर जइहें, इतना अच्छी विदाई करब हम। ठीक बा, हाँ, और खूब बढ़िया से तोहका खाए पिए के ना दे देब, बक्सा में भर के धरे रहो, चुप्पे चुप्पे खाऊ। और जब कुल मिले कहिए खाबे ना, दुल्हन कह दू ना हम कुछ खाब ना, आज हमरे भूख नहीं आई है। और नखड़ा मार कोलरी रहू कुछ। हाँ, ठीक है। और कहती दमादो होंगे ना आपके, तो उन्हों बढ़िया से करू, कपड़ा उपड़ा उनका दिवा दू। अच्छा, माई जवैया है घरे विदाई चाही उनके। माई का कहती है, ऐसे विदाई करब कि पास पड़ोसी जरिहें। जरिहें ना कि जौन पहन के आए ना, उहे पहन के न जइहें, तनका बताई थे। जब विदाई एके रंडी के होए लगे, हमार नई नई साड़ी, एक जौन अच्छा अच्छा चीज रहे ना, सब लइ ले। हियाँ तक कि हमार लिपस्टिक ना छोड़त। अब के इनका हम बढ़िया से विदाई करवाई थे, विदाई ना इनके जौन लत्ता देत ना, उहो ना देबे, बड़की विदाई होए। हाँ, त काहे तू टेंशन लेती है बिटिया? तब की पारी आ रहे तो चड्डी देवाए रहे, अब की बंडी देवाए दे। अच्छा। हाँ। हम तो सोचत रहे कपड़ा देबू। अरे सब देवा दे, तू टेंशन न ले। चला थोड़ी की हमरे घाम लागत बा, उठ के चला अंदर आओ, चली तो हवा। हाँ बतावा। जैसे लागत है कि स्टेज पर से उतर के आवा। अरे तोहरी ना जवान तो बाटी ना, हम कूद के आई बैठ जाई। बूढ़ पुरनिया मनई अपन धीरे धीरे आवत ही। बोलत तो ऐसे, ऐसे लागत जवाने है। जवान है यहाँ। बतियत लड़ावे तू जनबे करत हूँ। कहती जौन तिल्लिया फैलाए हैं भाभी, हमका तिल्ली बांध के दे दू खाबे। चला बिटिया, लेकिन तिल्लिया तेक्को बोझ तू लावे ना आए गऊ, काटे पीटे घरा रहू तबो। अरे तो का भे? चला ठीक बा, दई दे, व्यवस्था कई दे। हाँ, और कहती ना, जौन कहती कपड़वा दे के अपने दामाद के, उनका दो तीन ठे चड्ढी दे दू, बहुत फाटत है चड्ढी। पूरा जिंदगी भर ठेका ना ले ही, एक ठी दे बस। अरे दू ठी दे दू ना। काहे दू ठी दे दे? अच्छा ठीक है। हाँ ठीक है, एक ठी दे। और सड़िया उड़िया? सड़िया उड़िया देब, लेकिन अपने भौजी से मांग लेला लियो लियो कुल। उनके नाम जिन ला करा, बहुत तेज गुस्सा लागत है भौजी। गुस्सा लागत नहीं, मांग ले उन्हों से जाए के। देखे जरत रहत ही हम। अरे जरा दे, तू अपन काम बनावा, मांग ले दे। चला इस नाई नग ना दे। ठीक है, लिपस्टिक उस्टिक हम मांगे, साड़ी तू मांगो। हाँ, क्रीम पाउडर लिपस्टिक जौन आंचा पंचा घटा बा, ई सब पतो मांग ले अपने भौजी से। अच्छा ठीक है, हम जाई देखी कुछ बना उना बा कि ना बहुत। हाँ तो जा देखा, बना हो खाई ले जा। हमार बिटिया बेचारी 6 महीने ना रह पाइस, अब हमार जीव ना भरा, न रात बतलाए के पाए, न कुछु न कुछु। ये खटिया से वही खटिया, वही खटिया से वही खटिया, उनका लड़किया खेलाई, उनका कुकुर खेलाई, उनका बिलार खेलाई। बिटिया के लगे एको दिन अपने ना सोवे बैठे पाए कि हम अपन दुख सुख निक बेकार बतलाए ले होई। हमरे कुछ समझ में आवत ना, दिमाग हमार बहुत तेज खराब होत बाटे। अच्छा। खट खट मर मर धरी हम। और ये रंडियऊ पतरका हड्डा हो डंगरा हो चली आई हैं। ये घूम घूम 6 महीना खइया और जा, लेकिन तनके माई एक बोरा गोहूँ, एक बोरा चाउर, तिल्ली, अरसी, पियरा जवन भरे है, ऐसे बांध दइहे ना, जैसे लागत एनाही काट के धरे हों। वो तो हम कर इतना, हमार इतना नरम नरम हाथ बजा, खसिए पर काटी थे, सब पीटी थे, तिल्ली झार के धरे कर, एको तिल्ली अब किए छुई दी बूढ़ा टूढ़क। मरब नन के बत्तीसो बत्तीसो दांत जौन बाटे पेटे में चला जाए। बहुत ज्यादा बिटिया के लेके उड़त है। जौन उनके विदाई में इतना महंगी महंगी साड़ी दी थे ना, अब की साड़ी नान का हम 50,000 वाला लहंगा देबे, खुश होके किए जइहें। विदाई के व्यवस्था होत बाटे। हम नैहरे जाए लागब तब विदाई के व्यवस्था ना हो, जब बिटिया जाए लागे ना तबे व्यवस्था होत है। हम ऐसे चली जाई थे पुरान धुरान साड़ी पहन के। हमरे नैहरे वाले कहिए कि कानी कौने घरे करी बाटे। बिटिया जाए तो एकदम सज के जाए, जौने ससुरे वाले कुछ कह ना पावे। अब की तू विदाई करा, अब की हम कुछ ऐसे दिमाग लगाउब ना इनके बिदाई ना, ये रोवत की जइहैं, रोवत की। भतो छितरान है, रोटिया छितरान है, जैसे लागत है एकदम मलिच्छे के घर बनवा दिया। मक्खी भन मन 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 करते, खाऊ के मन ना करता। सोचे इतना जोर से भूख लागा, एक थरिया खाए लेबे, महको आवत रहा। ऐसे छितराए हैं कि उल्टी होइ जाए। इनका देखी कहाँ बाटी। कुछ दिमाग लगावा शकुंतला, ना त ई जौन साड़ी तहार बा 2000 वाली ना, ई चली जाए, ए माई जौन बाटी ना का लेहे बिना मनिहे न, अब के इनका दे दे। भौजी, हियाँ का भनभनातिया? और चूल्हा उल्हा पूरा हाल कैसे बनाए है, देखत या? अरे बिट्टी, का करी जानती है, वो हमरे पेटे में बहुत तेज से दर्द होत बा, काम वाम करे के ना मन कहत बा। कहती ना, उ घर और पूरा लीप दे ही, उहे बर्तनवा खाली परा बा, माज दे तू दीदी। अब इतना दिन से आए बाटू, कुछ ना त इहे कह दे, पेटे हमरे बहुत तेज से पिरात बा, का जनी काहे का। तो वही भनभनात रहो का? हाँ, कहती का जनी काहे के दर्द होत बा, समझ ना पावत ही। हमरे बहुत जोर से भूख लागा है, हमका लागत है कि हमका खाए वाए मन ना कहत है। काहे? देखत या कैसे है, चल दिखाई दो का कैसे एकदम ऐसे चौरो खुला बाटे और रोटियो ऐसे पड़ा बाटे। कुकुर उकुर तो ना जुठा देस? और वही हमका कहत ये खाए ला। एक काम करो, जा कुछ बनाई ला, जानती हमरे पेट में बहुत तेज से दर्द होत बाटे, कुछ बनाई ला, अब अम्मा ना खाए बाटी। अब हम जाई बनावे। अच्छा, तोका विश्वास है कुकुर खा लेबा का? नाही, जुठारे ना होई, दिक्कत ना ला। वो हमारी जान हमहीं उघार दे रहे हैं। खाऊ का? हाँ, भाई खाए हैं ना, तो हमहीं उघार दे हो भाई, जा खाई ला। फिर से एक बार ले आई खाई ला। हम ना खाब, हम खाई तो जा। नहीं, पहले तू खाबे तबे हम खाबे। अरे भैया, हम खाए निमकते काहे जिद करत हू रानी, हमरे पेट में दर्द होत बाटा है। अच्छा, ये बतावा, जब तक सास ना खातिन तब तक तू खाई लू तुरंते? हाँ, हम खाई ली थे। सास जब बूढ़ा टूढ़ा हमरे हरदम छुछुआते रहन, कहाँ लखी? एक ही बात कही भौजी। का? हमका लगता ज्यादा खा लू तबे तो पेटवा पिरात है। हाँ, ज्यादा खा लेन, सबेरन से पिरात बा, चली जा, जा खा आराम से। अच्छा, ठीक है। जा खा रंडिया, कुकुरा जुठारे बाट, ओका हम देखे रहन सड़ावा कुकुरा खनवा खात रहा ना। जा तू खा, जात जात मरिन जाबू तू। इतना बढ़िया बहाना बनाउब ना, इनके सब माई बिटिया की रोए के रहियन ना तो बताइए। सरकार और जौन मनई बा, कोटेदरवन का का जानी का कोटा दई देहे बा, रोज दौड़ाए दौड़ाए मारत हा, हमका एकदम अजीरन कइ देत हा। रोज जब ले 20 दाईं न जा, तब ले अंगूठा हमार लाग ना सकत। इहो ना कि हमार अंगूठा घस गई बा, नाही, जब हियाँ ना आज ना लागत बा, जा पढ़ो का आज नेटवर्क ना पकड़त बा। हम जात जात थकी गए। ठी नोखे के बिटिया बा, उहो रोज फोन करिए, "आवत ही लियावे, आवत ही लियावे।" ना 4-6 दिन लावा रहाई देई। हमार बहनी जब यहीं सुकून से ना रह पाइए कि लावा 4-6 महीने हम रह लेई हियाँ। चली पतोहिए से कही कौनो व्यवस्था करी, अब उनका बर विदाई करी। अंगना बहार सजाबो, निहुरा निहुरा मजा खूब मिलेला। अगरिया पिसली मसलवा, गजब हिलेला। आयो रे माँ। पिसली मसलवा। हथवा में का जानी का होई के बाटे ई। कहत ही दुलहिन। ए, तोहरे कमी रही, तू तो और जहाँ ना तहाँ सुकून से 1 मिनट ना रह दे। तू का कहत या? आज तोहका मैं कदा सुकून से ना रह दे बहिनी, ऐसे अरे कैसे का बोलत? कहत या कहबू? कहत ही ओकर फोन आ रहा है। के का है? अरे बिट्टी के हमरे कहत हम आवत ही लियावे। अच्छा। अच्छा, वो तो हम जानते हैं। हाँ, कुछ पैसा कौड़ी दे दे जाई, ओका कुछ कपड़ा लत्ता खरीद देई। अम्मा देखा, बात ऐसी हो ना, पैसा रहा है, लेकिन तू जानते होबू कि हमरे एक गोलुआ के फीस उस जमा करे के रही, फीस उस जमा कर दे अम्मा, घरे पैसा त ना हो। अरे त घरे पैसा ना हो बिटिया, त कहाँ से लाई हम, कहाँ से देई बतावा? अब इतना दिन से 4 महीने से बिटिया हमार आए बा, कुछ कपड़ा लत्ता बर विदाई लागे कि ना लागे? उ तो सही है यार, 4 महीना हियाँ रही है, 15 दिन हुआँ रही है, 15 दिन बाद फिर आई है। तो बिटिया कवन काम है यार? हाँ, उ सही कहती है, हम 5 साल से ओके कौनो गिनती ना। लेकिन अम्मा अब का बताई, अब हइयो ना ना हमरे, और एको सड़ियो ना निकवास की दई दी। नाहीं त बिटिया कौनो व्यवस्था करा, का हमार नकिया कटउबू? जाए तो ओकर सास नंद का कहिए ताना मारत ही हमार सब। बस चलत गटइये कटा ली, नकिया कटा। कुछ कहू है का? नाही, तब अम्मा का कीन जाए, पैसा ना ना देखा, अब एनहु के लगे पैसा ना ना कहती भेज दें। देबू नहीं का मतलब? पैसा हमरे हइये ना, तो कहाँ से दी? कैसे बर विदाई करी ओकर बतावा? अब जहाँ से मन काहे करा, हम ना जाने, हमरे पैसा वैसा ना रहा, हम साफ बात बतावत है। प्यार से बोलत है, ज्यादा हमसे ऐंठे के कोशिश करू ना, ना ठीक है ना, मूड हमार बहुत खराब बा। तो चला, तहार मूड खराब बा, तू डारी डारी चलबू, तो हम पाते पाते चलब, का तुझसे कम चला कही? कुछ कहत या का बूढ़ा? नहीं, हम कुछ ना कहत है। जा, बूढ़ा टूढ़ा। बिटिया के विदाई के इनके बहुत ख्याल रहत है। हम जब जाए वाली रहब ना, तब ओकर ख्याल नाहीं रहत है। 5 साल से ही सड़त है, खाली हुआ राखी के जाबे 1 घंटा। जा राखी बांधा, लिया के चला इहाँ नदी के गाड़ू, कहिया लड़के के पढ़ाई के नुकसान होत बा, हाउ होत बाटे। इनका अबकी तगड़ी विदाई हम करवाइत है ना, बहुत अपने आप का बनत है, हे यह हउ है। कुछ न देबे, हमें पैसा है ये ना, पैसा बा, लेकिन इनका हम देब ना, एको साड़ी आपन न देबे। देखिए कैसे जात है। जिन जा, घिघियात है बहनी, पैसा दे दे, हमरे बिटिया के विदाई करे के ना देती हैं। जाई ढकेलू के माई से मांगी, का जनी ओनही दे दे, अब तो बिटिया के विदाई करे खइये बा, कैसो ना कैसो। का आपन नाक कटवाऊ। का अम्मा, भले है? हाँ बहनी, भले ही। खाना वाना खाए ली? हाँ, खाना खाए, नहाए, खाए। अम्मा, हम आए रहे तोहरे लगा कुछ काम से। हाँ, बतावा। अम्मा, हमका हो तो कुछ पैसा दे दे तू, हमरे वही बिटिया के विदाई करे के है। पैसे तो ना देवा बहनी, उठेगा। अरे नाहीं अम्मा, ऐसन ना करा अम्मा, दे दे, हमार बिटिया जानती है, जवैया बा घरे, ओकरे घर से फोन आया। हाँ, ना पैसा ना देते ही, हम दे दिए तुरंत देते। अरे हम बहुत जल्दी लाइके पैसा दे देब अम्मा, हमरे आवे वाला बा पैसा, हमरे आ जाए तो हम तुरंते लाइके दे दिए। पैसो अलग ना है ना बेटवा, कहत रहा भेज देब अम्मा, अब भेजो जी, सवाल उठे ये। चला फिर ठीक बा अम्मा, का बताई, हमरे बिटिया के विदाई करे के बा। हो, तो हम दे दे पैसा ना। जनती नहीं अम्मा, बिटिया उटिया के विदाई करे में बहुत खर्चवा लागत है, धोती, कपड़ा, उनका जूड़ी, तरजी, सब साजा, तब जाई कर बिटिया के। वह तो अम्मा बहुत दिक्कत यह हमरे लगे, का बताई फिर बा। ना, दुल्हन यहाँ जाए। पैसवा चला ठीक बा अम्मा, रहा जा फिर, जब तक कौनो व्यवस्था करब, कुछ ना कुछ तो करबे करब। हाँ मौसी, का बताई मौसी जी, एकदम जिंदगी हमार झंड होइ गई बाटे। मारू बियाह कराए दो। अरे हमरे बूढ़ा टूढ़ा जौन बाटी, खाली उहे बिटिया, उहे बिटिया। तिल्ली इतना मार मार के काटे ना, देखा तोहे बलात रन के आ मौसी पिटवाई दे, ई कराई दे, हउ कराई दे, तू आऊ ना है, मतलब तार भैंस बच्चा दे रही है। इही रही लड़की, लेकिन जो कहा एको दिन खेते में गए होए, ना गए है। हमार न बूढ़ा टूढ़ा गए हैं, न उहे गए, क्यों ना गए? हम अकेले सब करेन ना, अकेले काटेन, पीटेन, झारेन, ओका अब धोए के फैलाए ना, उनके आँखी में गड़त ही है। अब उनके बिटिया जवैया बाटे ना, और माई तिल्लिए बांध के दे दे, उनका लागत हम कुछ सुनबे ना, कि हम सब सुनन बतियात नहीं माई बिटिया। 6 महीना आके पसर के खाई, एक एक थरिये चापी, अब जाती हैं तो उनका चाहे। अब की उनके विदाई में देखू, आग दे देब, आग ले जाके फूंक के बर जइहें रंडी, कुछ न देबे। हाँ, जात हियाँ 6 महीना बाद। चल ठीक बा मौसी, तू ई सब तो लाग रहे मान ले। ई कहत है ना, अरे हमरे भैया के बर्थडे है अगले महीने 10 तारीख का। अरे त करबे करबे, इनका रंडिया के बोलाउब ना, आवत ही जौन चापे खाली। गजब बेइज्जती है। अइए खाली पसर के खइहें, ना कौनो कामे, ना कौनो काजे का। ना ही तू चली आऊ और खास खास मनई खाली बोलउबे। चला ठीक बा। हाँ, फोन ओन करे रहन, सब ठीक बाटे। पैसा कौड़ी धरे ही, पैसा कौड़ी के हमें कौनो दिक्कत नहीं, उनका देब ना, लेकिन विदाई में देखे तो अपने बिटिया के कहाँ से लाके देते हैं। जब हमार विदाई होए लागे ना, 1 रुपया इनके निकरत ना है कब। हाँ, हम ऐसे जाई थे, जौन पुरान धुरान साड़ी रहे, अपने मन से खरीदी, उहे खरीदी। चला ठीक बा मौसी, रखा थी, फोन आवत बा। ठीक। इनके नदीगाड़ू के फोन में ना उठाब, ना कहिए माई से बतलवावा। माई से बतलवा तो माई उनका अपन दशा सुनाइहे, अपन दुख सुनाइहे, बेटवा दाई हमार बिटिया जाती है। अब के इनके बिटिया का आग दे देब, लइके जइहे रंडिया वहीं फूक के बर के मरिहे। फोन में ना उठाब, जाए तो दिमाग खराब करा। यो ना ना कौनो काम काज करा ले, हाँ भौजइये खुश करे, हम भौजइये जाए लागत खुद से दे। भौजइये का और जितना दिन रहिए ना, समझ ले हमरे छाती दाल दरत है। हम तो भगवान से मनात रही थी, अउबे न करें, इनके ससुरे में ऐसे ठेकान लागे ना, अउबे न करें। जहिया राउर बेटवा के बन के दुल्हनिया आइब रउए आंगनवा। अच्छा। अरे बन के पतोहिया सुनिए मोरी अम्मा, पूरा करब अरमानवा। अरे बन के पतोहिया सुनिए मोरिया, रउआ संग राखब रउआ। बिटिया तो जब धरती पे जन्म लेती ना, तबे पतोहिए बन जाती। का पतोहिए बनती है? गाना गावत रहे, का बे, अच्छा ना गाए का? का बताई बिटिया, अब हम जान ला बहुत संकट में बाटी। गए ढकेलू के माई के लगे, उन्हों के लगे पैसा ना पाए, और तोहर भौजी देती ना, ना कहती उन्हों पैसा ना ने। हुआँ काहे पहुँच गऊ? आ का करी, तोहका कैसे का विदाई करी, हम बहुत जान ला कि माँ, मैं कौनो चीज सोचिन विचार ना पावत है। भाभी ना देती हैं का? नाहीं, उन्हों ना देती हैं, बताओ। हम का करी, हमका ये दिन देखे के रहा। कहती हमरे लगे पैसा ना है ना, रोए के चली आए। तो हम का करियो? अरे, त काहे के रोवत हवा? तोरे सब एकदम अजीरन कइके रखे हो। अजीरन ना कही बिटिया, सुना पहिले बतिया सुनबू हमार, उठा त। बोला। का बोली बतावा, का करी, कैसे तोहर बर विदाई करी बिटिया? हमरे पास एक ही आइडिया बाटे। बतावा। वैसे बताई दी, हियाँ आवा तब बताई, का अंदर बा। हाँ बिटिया, सही कहू। अरे, ई कहाँ सीखू तू? उ ना, हमार सास ऐसे करत ही ना, तो हम ऐसे करी। अच्छा, तो काहे ना तू ये पहिले हमका बताए दू, हम घरे घरे जौन छुछुआत ही जाए, कौन से मांगत ही, उनसे मांगत ही। अरे बिटिया, पहिले काहे ना बताऊ, हम घरे घरे जाए छुछुआत ही, तोका पहिले नहीं बतावे के रहा। हमका का पता जाए छुछुआबू? तोका का पता जाए छुछुआबू? देर न करा, चला। देर ना, इतना बड़ा दिमाग तोहरे जौन बा बिटिया ना, एका अपन दिमाग बहुत संभाल के रखू, तोका जिंदगी भर काम दे। चला, चली, चला उनका बताई, आवा, जल्दी आवा। अरे दुलहिन बहिनी, गजब। गजब होई गया बहिनी। का बा दीदी, पकड़ाई गई? अरे दीदी ना पकड़ाई गई। तू को तो हम ही दिखाइत रही थी। अरे चुप रे। का भा? तोहर अम्मा छते पर से गिर गई बिटिया। हथो गोड़ो सबन का तूर के एकदम टूट के चूर चूर होई। बेचारो। अरे अम्मा, का कैसे हमरे लगे केहू फोन काहे ना करे? अरे तोहर फोन स्विच ऑफ रहा बिटिया, जा जल्दी से। केकरे लगे फोनवा आए रहा? अरे हमरे मोबाइल पे आए रहा, जा रानी जा, जल्दी देखा। ढेर तो ना चोट लाग बा? पैसे वैसे ले ले। ज्यादा लागा, निकले चाहिए। अरे नहीं, हम तुरंत ही जाते हैं। हाँ, जल्दी जा बिटिया, और पैसे वैसे ले जाए, उनका अस्पताल ले जाए परे, ले जा पैसे से। अरे बहिनी। अरे चुप रहा तू अम्मी, पहले ओके जाए दे, तू भी कान लगा के सुन ले। अरे बिटिया, जाए तो देबे करब, जान ले, ओकर खनवो खराब होई गए, खनवो ना खाए दू, बतावा, माछी पर जाती है एमन। चला ठीक बा, बहुत बढ़िया दिमाग लगाऊ बिटिया तू। और चुप रहा, ज्यादा फूले उतरे जिन, चला चली, अब चला पहले देखी गई कि नहीं। हमारे माई छते पर से गिर गई, भगवती कारण कौनो हमारे भावो भतीजो फोन ना करी, मर गई ना, सब बहुत नहीं फोन करी, हाँ बुआ, हाँ बुआ। बताए ना पाए, लेकिन हमारे बूढ़ा ना बताओ थी ना, बुढ़िया हमारे इतना खराब ना, जितना हम समझी थे। ए बिट्टी, बिट्टी। हाँ। अरे, हियाँ का करत है रे? तो का करी? आए, बोलाए ले गवाहिया के, जा, तैयार हो जा, अब ना तू जनती नहीं है, नैहरे चली गई बा। बटोर ला सब सामान, सब ओकर लेके जा, निकल ला कल्ले से हियाँ से। अरे मम्मी, हमरे इतना दिमाग में ना आए तोरे चक्कर में। हाँ, हमरे चक्कर में। बटोर ला सब, एक्को चीज न छोड़ू, कौनो चीज छोड़ू जिन। हाँ, फोन करके बोला। तू गठिया है, हम फोन करते ही। हाँ, हम गठिया उठिया सब धई के निमकी है। बोला बहिन, देख कहाँ बात है। हेलो। हाँ, कहती हम तैयार ही हवा। कल? नाही, कल ना आवा, आज आवा। हाँ, मम्मी कहती है। चलो ठीक है, जल्दी आवा, हैं? ठीक है, ठीक है, जल्दी आवा। हम बोले रहे परसों आई, बाबा अचानक में फोन आ गया कि हाँ, आज आवा लिया के जा। मिठाइयो ना लेके आए, बुढ़िया चल रहा इन्हें। केहू देखात ना इन्हें, का बात बा? अम्मा, अम्मा ना देखात हैं। अम्मा! ए अम्मा! अम्मा! का बा भैया, नरियात है, आके फटहा बाँस चिल्लात है। खुश रहा, भगवान जिंदगी दे तार। तार माई वही भले हाँ, केहू लेके भाग गई। नाही अम्मा, कहाँ भाग गई लेके? अरे जौन जौन बात करत हूँ अम्मा, का भा अम्मा? का भैया, मनइये झूठ बोलत हन भैया, कहा तहाँ तार समधनिया भाग गए। नाही अम्मा, मजा जिन ला अम्मा। मजा ना लेत है भैया, तबे हम कहे अचानक बिट्टी कही अम्मा फोन आए बाटे, और कहा त हम आवत ही लिया आवे। हम कहे बहिनी का बात हो गया, तू कहे कि रहाई दे 4-6 महीना रही है, और तू इतना जल्दी आके पहुँच गया। अम्मा घरे ओरे काम हम के करे जनते हो अम्मा, अब गोड़े ओड़े में लाग बा तो। तोरे अम्मा गोड़ टूट गया बा? नाही, गोड़वा में लाग बा। अच्छा, गोड़वा में लाग, हम कहे एकदम से टूट गया बाटे, जाए हमारी बिटिया को ही गति होए, चले हमारे नाही, थोड़ा बहुत काम हम कर देंगे, अम्मो करत हईन, थोड़ा बहुत उन्हों करिए। चल थोड़ा बहुत ना करिए, हमारी बिटिया कुछ करे ना भाई, एक तो तोरी में बड़ा सुखौ रहत है, एकदम दोबरा एक लकड़ी भई बे हमारी बिटिया, और अब की जात बे बिदत कई देत ही, और अगर हमारी बिटिया के रच्चौ तकलीफ भय, और एक इंची दोबरा एक हमारी बिटिया, तो जान ले हमसे बुरा केहू होए ना। अच्छा ठीक बा, गवैया बैठा जाई, पानी उनी लेता पानी उनी जिन लावा अरे अम्मा। अच्छा चाय वाय बनाई दे। नाही अम्मा, जौन बा अर्जेंट में हम जाए है, जौन बा काम उम अपन छोड़े ही, उनका जल्दी बुलावा, हम जाई। पानी उनी न पीबे? नाही, पानी न पिए, जरूरी बा। हम देवैया ना रहे, तो का पानी है। ई बुढ़िया इतना चालाक बा, सिर्फ पूछत पानी लाई भैया, लइके आवत ना है। अरे हमारी माई एमन का धरे बाई पेट खराब बिटिया। अरे बक्सा या की पहाड़ है। अरे राम। अरे हमारी माई रे, कहीं तू कैसे उठावत बैठत? ए बहिनी, बिट्टी रे, हाँ? कहाँ मर गयो तू? आओ। अरे वाह। खोल, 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 जल्दी से खोल, लेके भाग। देख, का, का धरे। अरे हमारी माई, गहनवा, हनवा, सब ई भारी भर के धरे ये बा। भाई, ये का देख। हाँ, अरे लइ ले, लइ ले, पूछे के ना, ना, पूछे के ना। ई तब का एकर एक्कौ रुपया जनाए। ई सारी हमरे बेटवा कमाई, इहे साड़ी, इहे गहना, इहे चूड़ी। अच्छी लगबे पप्पा? अरे अच्छी लागे ना, ना लेके भागा। क्यों रे? ये पूछे पाछे भी ना, पकड़, पकड़, उठा, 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 लेके निकल गया। और ये का का है? अरे बा हुई जौन बा सब बा हुई में। हले बेगिया, हले, अरे हमारी माई तो रुपया अरे माई, ये देख। अरे देखाओ जिन नाय, कतौ आए वो जाए, पकड़। अरे गवनिया चड्ढियो ढियो लाई दे। हाँ, ठीक बा? हाँ, हाँ। और दुइ ठे लिहू, बंडियो लाई दू, चड्ढियो लाई दू। ई सब कहाँ? अरे धर रहा दे, कुल पुरनका धुरनका का कर ले जाए के। वही नौकर नौकर लेके जा, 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 जा। ए माई, ये चल, चल। ये बक्सवा दे देती, ये ले जा। अरे जा तू, अब ज्यादा मुँह जिन फैलावा, अब दिमाग ना खराब करा हमार। ले चल, जा, धैला पर, अब बने गहना ना संभाल के धरे रहो। जहाँ से, अरे मोरी माई का कैसे उठा, अरे मोरी माई, अरे राम हो, अरे कैसे का उठावा, बैठा, बैठा। कसम से ना मजा आ गया, माई जल्दी आओ। अरे आवा तनी, जहाँ रहा वहीं धाई दे बिटिया। अरे तो जल्दी कर। अरे जहाँ रहा वहीं से उठाई तो वहीं धाई दे। कसम से बहुत मस्त मस्त साड़ी बा, हमका लागत है। हमारी माई। इतना अच्छी साड़ी तो हम विदाई मा ना पाए रहे, जब विदा होत रहे हम। अरे राम हो, अरे भगवान करिया टूट गए। ये हमका पहले पार वार करी, तब करिया तोड़ा अपन। अरे हम तो कहीं माई, हमका तो बहुत रोजिन बिटिया, रोजिन जा, तू जहाँ रह, जुड़े से रह बिटिया, रोजिन हम तोहार हाल चाल लेत रहब ना। रोज हम हर दुनो टाइम फोन करब और तीसरे दिन आउब। चला, चला, गवहिया बहरवा बाटे, ना बन हो बिगड़े लगी हैं। माई, जाए के मन ना करता हमका। हमारो पठवे मन ना करता है बिटिया, लेकिन का करी, जाए परे, मजबूरी है बिटिया, रोजिन चला। का जनी कहाँ गइन, भौजी ना दिखात हैं, लड़कियनो ना दिखात हैं, नहीं सिर्फ अम्मा और मेहररुओ ना दिखात बे। कहाँ गए सब? बुढ़ियो हलियात निकरत ना जल्दी से। निकर जाई बाहरे, हाँ, बाहरे केहू बैठे बा। अरे मम्मी, हम तो रो ना, रोजिन बिटिया, जा, हम तोहार हाल चाल लेत रहब ना, तीसरे दिन फोन करत रहब। संझा सवेरे हरदम फोन करके हाल चाल लेत रहब, और खाए पिए का अपन ध्यान देहे रहू, ठीक बा? मम्मी, हम ना जाब। नहीं, रोजिन बिटिया, और सुनतिहा, जौन हम कहत ही ना, ओका तू ध्यान दे रहू। 4 दिन काम किहू त 8 दिन बीमार रहू, नखड़ा फैलाए के ऐसे ओलरी रहू। अगर कौनो कुछ तोहका कहता, तुरंत तू हमका फोन लगाई बताऊ। जा बिट्टी, जौन जौन कहे आई ना, ओका ओका ध्यान देहे रहू। और सबेरे उठ के 4 बजे खाए लू, और चाहे बनाऊ, चाहे जिन बनाऊ। मम्मी, देखा, हमरे खवावत। माई बेटी जबरदस्ती खावा कर। अरे हमार ना रो बिट्टी, चला। चलो रोना ना, गवैया झोलवा लइ ले, देखा हम खाए पिए वाला सामान बा हमरे बहिनी के। मम्मी, तू तो तिल्लो ना बनाओ खाए टाइम। बनाई घरे ही यही में। अब ए गवैया। अम्मा। अगर कौनो बिटिया हमारा पे शिकायत कीस ना, जान ले तोहरे गाड़ी बकला रहे ना। हमरे बिटिया के हर ख्वाहिश पूरा किहे जाया। ठीक बा अम्मा। हाँ, ठीक ना है ना अम्मा, जौन संझा संझा तू घूमत है ना, और शिकायत आवे के ना चाहिए फिर। 5 बजे घरे अपने आए के। शिकायत ना है, हमका लेट होत बा, कह दे बैठे जल्दी। हाँ, लेट ना होत बा, संझा के 5 बजे रेडी। मम्मी, हम फेंकत जाइए हमका छोड़ के। फेंकत जाइए, तू हमसे बताओ फोन करके ना। चलो बैठे, जा। जौन दे उहे तो लेके आई। हाँ। अपाची मांगत रहे, अपाची ना दे उहे। हाँ, तो जौन सखी सहेली से बाटे रखा लेके अच्छा, उधर चला, ठीक बा, हम जाते हैं। चला, आज। है ना? और ध्यान दे रहा हमारे पीछे, करे रहता है हमका। नहीं, नहीं। जा। अरे मम्मी, देख। अरे मम्मी, ए, रुका, रुका। मम्मी। ना रोवा बिटिया, काहे तू रोवत है? रो रो अपन हालत खराब कर देती है, इतना ना रो चाहिए बेटा। नहीं, टाइगर से मिला था। चलो, इनका खिला ले, फिर लेके, लेके जाओ ना। ए, हम आवत है। फिर हाली के घरे में। जल्दी आवा, हमका लेट होत बा, कहत हई। हाँ, आवत ही। जैसे लागत कबहूँ अपने माई खिए उबे नहीं करबू अब। अबे कतनी कटा दे, ज्यादा जिन बोला करा। फेंका ओका जल्दी से। अच्छा है। फेंक दी। जितने दुलार तोहार, उतने दुलार हमारे कुत्ता बिल्ली के बा। तोसी ज्यादा ऐसी फेंका, फेंका, फेंका करता है। दा चला, हमका देर होत बा, ठीक बा? रानी के लाई जिन जा, जानू। जा। झोला पकड़ा। की? जाए? हाँ, जा। तोसी ज्यादा कुकुर के मुँह आई थी, ठीक है? हाँ, उइके लगे रहा करा ना। तो रात बहुत ज्यादा बोलत आ गवाहिया तू। Bye bye. Bye. Bye bye. इतना हम खर्चा कर गए अपने माई खातिर, सेब लइगेन, केला लइगेन, अनार लइगेन, सरवा 1000 रुपया तो हमार खर्चा होइ गया। हमरे माई कुछ भवे ना, ना कहा कि बहिनी हम फोने नाहीं करे ही। ये बुढ़िया हमार नंदिया हमसे झूठ काहे बोली हैं? कहूँ इन्होंने कुछ दिमाग तो ना लगा, कहूँ हमरे साथ कुछ गेम तो ना खेले हैं। अगर हमारे एको सामान यहाँ पर भाव है ना। रुक जा भैया, एका पहले पिया दी, छोट के बच्चा बा, तू देखा बड़ा के है बाबू, तू बड़ा के है ना, तो तोहार मुँह बड़क बा, एके मुँह छोट के बा। देखा, मारब बहुत तोका पिल्लू अबे हम, बहुत मारब। एका पहले पिए दे। आए भगवान, कितना तेज गए, कितना जल्दी आई। ले, भले हम अपने बिटिया के समय से विदाई कइ दे, एका पता चल गया कुछ का सच्चाई। अरे तू तो खाए लेबे हमका। अरे हथवा ला ठेला ता पी ले बेटवा, पी ले। हमरे जिंदगी में इहे लिखा बा, कुकुरे बिलार जिंदगी में हम खेलाऊ। हाँ, तो नाती पोता जब ननियरो भेजे रहबो, का कुकुर बिलार ना खेलाबो, का मनई खेलाबो? का दुलहिन? का दुलहिन, पहले हम तो ई बतावा, जब तू का हमरे गहना के, हमरे साड़ी सब चीज चोरी करे, तो तू को हम नैहरे काहे भेज? अरे बहनी। इतना बड़ा, इतने, अरे बाप रे, दिमाग के केरा, इतनी बड़ी कहानी तो सब रच दिया। तोरे माई छते पर से गिर गया, हाथ गोड़ टूट गया है, ये सब काहे बताऊ है? हार्ट अटैक और मर जाई तो तुरंत है। तोहर माई भले हैं? भले हैं, जितना तू गेम खेलत है, हमें सब पता बा, हमें लड़किया ना समझा। अच्छा, हम रिकॉर्डिंग के होई तब तोहका सबूत देइत, ई तो हम रिकॉर्डिंग ना करी जानी तो मोबाइल में। अब ज्यादा हमें बहाना ना बताओ, जितना हमार गहना कुल दे अपने बिटिया के पठाए है ना। अरे सुनबू तो। कहाँ गई वो महारानी, कहाँ बाटी, देखात तो नाहीं बाटी। हमार बिटिया गए अपने घरे, सुनबू तो है ना कुछ। बिटिया अपने घरे गए, अपने घरे जावे करे बिटिया ना, देख पठाई दो कुल। पहले हमार बतिया सुनबू। तार सुन सुन के हम पगला गए। तब के जमाना में रात में चोरी होत रही, अब दिन में चोरी होत बा। पछोरिया आग लाग रही, गोहार लाग, हम दौड़ी गए, इहाँ नुआ से लौट के आती, देखत इहाँ अक्सा बक्सा कुल अंगना में छतरा तार कला हम सब जानते, ठीक बा? हमका ज्यादा बुद्धि न बताओ। आज के बाद तोहर खाना पीना सब बंद, हम अलगे रहब, तोरे साथे ना रहब, जानू कि ना? अपन बिटिया बुला ले, अपने बिटिया के यहाँ चली जा तू खुद, वही खा पिया मरा जिया, हमसे ना मतलब बाटे। हमार कुल गहना दे दे बूढ़ा। Yeah.